बथत कपार हम कुटे करिहैया, मोरे राजा जी, मोरे राजा जी, कौनो लेवता दबैया, मोरे राजा जी। 8 बजे टूटत तोहरो ओंघाई, हमरी रानी हो, हमरी रानी हो, काहे बाती न करिहैया, हमरी रानी हो। का बताई, काम करत करत थकी गएन हम एकदम से। अरे, आज तो एको रीलियो बनाए के नाहीं डाले ही। का बताई, कान से कुल मेहररुए 3 बजे उठ जाले, हम तो सोए के उठत उठत 8 बज जाला। पहले रील बनाई ली, तब कौनो काम। अरे, ई बहुत अच्छा बाटे। बथत कपार हम कुटे करिहैया, मोरे राजा जी, मोरे राजा जी, कौनो लेवता दबैया, मोरे राजा जी। 8 बजे टूटत तोहरो ओंघाई, हमरी रानी हो, हमरी रानी हो, काहे बाती न करिहैया, हमरी रानी हो। मने ई कौनो टाइम होए? तब का करी? काम धाम करे के तू रिलिया मारे बुझाई गयू। काम करत बहुत थक गए हो। तू यहाँ पहिर के जौन बाटे, यहीं घूमत तारे, तू देखत हो सब लोग काव देखिहैं, काव कहिहैं। एकर तो कोई चिंता होत है? का भौजी, का बा भैया, लागत है बहुत परेशान सा। अरे बाबू, हम काव करें? साड़ी पहने के हमेशा हमेशा दिखावे। हैं? इज्जतिया नहीं बनावत है। म्यूजिक चैनलवा हमहू सब्सक्राइब करे है। ई का हुआ? अरे कृष्णा म्यूजिक एक्सप्रेस जौन इनके चैनलवा बाटे। हाँ। हाँ। हाँ भैया, तो हमरे वहाँ नाम का होता है? कृष्णा म्यूजिक एक्सप्रेस है। इनके चैनलवा जौन बाटे। अच्छा। वीडियो बनावत है। हाँ, मने लाइक कमेंट वमेंट आवत है? हाँ, कमेंट वमेंट आवत है। व्यूजो आवत है? हाँ, व्यूजो आवत। डैमेज जींस आन दो। हाँ, डैमेज जींस आन दो। अच्छा भैया, ये इन्हें खातिर डैमेज जींस आन दो भौजी खातिर। हाँ, ये तो हम ले आई। तै लइबे? हाँ। तै लइबे? तै लइबे और जौन बाटे ओकर मन बढ़ावत है, भाग यहाँ से। आए ना हमरे दुआरे फिर। हमें खातिर डैमेज जींस और टॉप ले आओ, हम पहिन के रील बनाई, पूरा सब देखी कितना अच्छा, सबका देखइबे? डैमेज और वो टॉप पहिर के और खाली देखइबे, खाली तो ओकर बाद तो वो जौन बाटे वो सिर रील बनाइबू। ये कुल होई अब? अरे कम से कम साड़ी पहिरती हो और कुछ तनिका समझ में आवत कि बार बार खोले रहत हो, ऐसे ओकर को चिंते ना होत। ऐसे चले है। तू ऐसे करबू? और का? मनबू नाई तू? नहीं। तुहैं हम कौन मेर समझाई? कौनो विधि तू माने वाली नाई हो। नहीं मनबे ते? नहीं मनबे? ई नाई बनी फोटो वोटो। ए, हमार मोबाइल ना छुआवा करो। नाई बनी अब। का भैया? का भैया, ये देखो। का तू भौजी बहुत परेशान करे हो, का लड़त हो यार? ई बताओ, कि रोज हमसे झगड़ा करा लेन। यही छत पे आए के रोज ऐसे ऐसे करत हैं, ते देखत बा, ते कुछ कहत नाई बा, समझ में नाई आवत बा। हम एका केतना समझाई? हाँ यार, का हो, इतना बढ़िया तो लागत है यार, का हो भाई, एमे तो का ऐसे सब दिखाई, ऐसे? का कुल दिखाई ऐसे? का दिखाई? कुल तो दिखावत बा, देखत हो, इहो, ई दुल्हनी को ए, ऐसे कह के चलीला हम। भौजी, एकदम लल्लन टाप लागत। लागत है ना? एकदम ब्यूटीफुल लागत है। साड़ी पहने कहालिन हमेशा, हमेशा। ये एकदम उल्लू है, बुद्धू एकदम है, चढ़ाए, चढ़ाए मारत है, निकाल देते हैं, का बताई। बहुत स्मार्ट लागत है भौजी। साड़ी रोज रोज पहने कहालिन हमेशा। साड़ी, हे भैया। नहीं, साड़ी तो पहरे के नहीं, हे भैया। पहले नंबर। हाँ। हे भैया। हाँ। एकदम लल्लन टाप नहीं लागत है। साड़ी अगर जौन बाटे ना पहिरू ना, तो ना मुँह एक दिन दे दे, मुँह जरी वरी चाहिए कुल। का एकदम लल्लन टाप लागत है। ई तहार बहुत नीक बात। No, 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 no. आ दे भौजी लल्लन टाप लागत है तो तोरे सुनाई नहीं पड़ता भाई। अरे यार, हम गाना सुनत रहे। गोरी गोलगप्पा घूंघट तरे दाबा। निकाल के भाई जब का भैया? का यार भैया, तो लोग कोनो बात ये नहीं सुनते हो मर्दे। खड़काए हैं और तू लीडी लगा के काने में। जा मर्दे, दुनिया फैशन में चलत बा, तू जौन है ऐसन में चलत तो का करी है, ई कुल मने ऐसे रही है यार। तब और का? ये नहीं, अरे भाई। देखा तो फैशन। कहते कि डैमेज जींस आन दे भैया ना, हाँ। लेके आना है। अगर ये नहीं तो खत्ती ले है ना, तो हम तो खत्ती डैमेज जींस लेके आए। सही में? हाँ। कुले ने नहन मिटाए हमारे लोग पौते नहीं, तो नहन मिटाए देबो हम। फैशन बनाए ही। और ये लाइक नहीं दे। भाग जा, हमरे घर से नहीं तो मार देबो, तू फाट जाबे। तो यहाँ से भाग, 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 ये लगे, भाग, भाग, भाग। अच्छा, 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 सुनो, सुनो। फाट जाइए, भाई। अच्छा, तहार का समस्या भाई? बा यार, एका देखो तो ई हटाई के, हाँ। यहाँ से लेके इतना हटाई के, हाँ। साड़ी और ब्लाउज और बढ़िया से ई पहिर के और मूड़ी तोपी दिए, हाँ। ये हम चाही। तोरे बस के ना है मेहरारू। अच्छा सुनो, हाँ। तोरे मेहरारू का साड़ी पहिराई दी तो ठीक बा? कह देबो? चुटकी कमाल है चुटकी के। तू कैसे? तू देखत जाओ खाली। का? अरे तू देखो बस, साड़ी पहिरा दी, परेशान ना। का देखी? का देखो, का देखो, अच्छा, और अच्छा, का? हाँ, मतलब हम देखी। आईडी अपने बुरबक, बुरबक मनई। अपना हे भैया, हे। जौन गाँव चोरवे आए रहे, जानत नहीं हो? कलिया 12 बजे रहती है, का है? गाँव चोर आए रहे। कहाँ चोर आए रहे? यही गाँव, यही गाँव के बगलिया में चोर आए रहे ना भैया? हाँ, हाँ, बड़ोर के रहे। ओकरे मेहररू के उठाए ले गए रहे, नहीं? रतिया के मेहररुआ, वो पहिर के बैठे रही, सलवार, ऐसा, ऐसा सलवार और समीज पहिरे रही ना? ये मेहर, हमरे हाँ, तो चोरवे जौन बा धना नाई पाइन। तो उन्हन कहिन, अगर धना नाई बाटे, तो ला, एक खूब कुंवारी कन्या बाटे, खूब पहिरे ओढ़े सुंदर बाटे, मूड़ उड़ नाई बस उन्हने खटियावा सहित उठा ले गए। ऐसे लेकिन पहिरे रही वो, बस ओका उठाए ले गइन, चोरवे उठाए ले गइन, हाँ। बिटिया होते? बिटिया नाई रही यार। मेहरारू रही, लेकिन ऐसे पहिरे रही। हाँ। बस चोरवे उनका उठा लेकिन खटियवा सहित। उठा के लेके चला गए? कुंवारी कन्या है और लेके चलते ऐसे शादी करा जाए, ठीक बा? बस इतना उठा लेके गए। भौजी, ऐसे पहिरो एकदम, हाँ, ऐसन तू लल्लन टाप लागत हो एकदम मस्त। नहीं भैया, अब हम साड़ी पहनना, हमको उठा ले जाए। बे, आज तू ना, तू तो दबंग है, तू है लेके जाइए ना। का समझाए दे यार, तो है। का समझाए दे, तार समस्या समाधान के दे। ओहो मर्दवा सामी। हाँ। उ लइके कैसे चला गया यार, का सही बात है, केकरे घर के बात होई? तो बुरबके रह जा बुरबके मने है, नहीं बुरबके मने। अरे ना, हमरे बड़ा चिंता होत बा यार। यही के नाते, यही नाते कही तो छगड़ी ले आओ, चरावे जाओ। जानत हो? हाँ। कहूँ न चोर आए रहे, न केहू आए रहा, और न केहू मेहरारू लेके गई ना। हाँ। तोहरे मेहरारू के सड़िया पहिरावे खत्ती खाली एक ठो बताए। आई सी, ई बतिया भाई। हाँ, तोहरे एकदम मर्दवा पहिले हम जान ही नहीं पाए कि ई ररत तो रहो, पहिराए तो नहीं पाओ साड़ी 2 मिनट। अरे बाबू, हम 10 साल में नहीं कह पाई थी, जौन तोहर लोग 2 सेकंड में कह दियो बाबू। मान गए भाई। You are very बकलोल ना। मान गए तोहर लोग के भवा कि कृष्णा म्यूजिक एक्सप्रेस के चलो सुपर नाई, सुपर डुपर टैलेंट आदमी हो। अरे कि दुनिया सुधार देबो तोहरे लोग। दुनिया नाई, तोहरे ऐसे चार मेहरारू अगर रही है तो उन्हों सुधार देबो। तोहरे मान गए बाबू, मान गए। तोहरे ऐसा मर्द रही है ना। हाँ, तो मेहरारू बाबू, हम तो लतवे जूता खा खा ऐसा में रह जाए पड़ी। मेहरारू रोज मरबो कुटबो, हाँ। सुधार कुछ न होई। बिल्कुल कहा। अब देखो, अब देखो, इन्हें लगाई ली हैं, अब चाहे जौन कहा, अब देखो। हाँ। चाहे जौन अब बोलो, अब देखो। हाँ। हाँ। सुना सही बा? कोनो बात नहीं आते। मेहरारू एकदम टेंस रहे। अब हमारा मुँह में होता है। बिल्कुल टेंशन नहीं वाली बात। ये बढ़िया। देखो, ये आदमी, ऐसा आदमी हम रखते हैं। चलो भैया, आप चलिए। अब उनका मेहरारू, अपने मेहरारू संगरे रहो, ठीक है? अरे नहीं, मान गए भाई। जाओ। जैसे ये फोन लगइबो, तैसे सारी बात बढ़िया सुनाए लागे। अच्छा। चल, बस। नमस्कार, प्रणाम।